भैया, पहली लाइनिया का रहा? पहली लाइनिया बा कि हरी घड़ी हरियरी लागेलू, आ हाँ, हाँ, बस, बस, समझ गया, समझ गए ना? हाँ, ये वाला गाना वाला। हरी घड़ी परी लागेलू। हरियरी लागेलू, आ सोना सड़िया में परी लागेलू। वाह भैया, वाह। ये वाला, हाँ। तो भैया, हम शुरू करत है, आप सब सपोर्ट करें। हाँ, गावा। हर घड़ी हरियर ना? हाँ, हाँ। भैया, ओकरे जगह लाल, पीला, नीला नाहीं होइ सकत? अरे नाहीं, लाल पियर ना, जौन ताल सुर राइटर लिखेला, उहे गावे के पड़ेला। हर घड़ी हरियरी लागेलू, सोना घाघरा में परी लागेलू। अरे घाघरा में ना, सोना सड़िया में परी लागेलू। अच्छा, सड़िया में। हाँ, आ तनी सुर ताल में गाव। अच्छा, सुर में। सुर में। हाँ। हाँ। सोना सुर में बड़ी अच्छी लागेलू। अरे भाई, घाघरा में ना, सोना सड़िया में परी लागेलू। अरे यार भैया, ये सोनवा और सड़िया के बीचवा में हम फंस गया रहे। हाँ, बढ़िया से गावा। हाँ, हाँ। तनी सुर ताल में गावा। अच्छा, अच्छा भाई, सुर ताल में। सुर ताल में। हाँ, तो का, हरी घड़ी सुर ताल में लागेलू, सोना सड़िया में परी लागेलू। देखई। अरे भाई, तनी सुर ताल में गावा, सुर ताल में, तनी ओकर टेम्पो बराबर क के गावा। अच्छा, स्केल में, स्केल में आवा। हाँ। अच्छा, भाव, भाव। भाव में। हाँ। भाव समझत है भैया। अबे साले। हाँ। हर घड़ी हरियरी लागेलू, सोना सुर ताल भाव में बड़ी अच्छी लागेलू। अरे भाई, ये तर ना भाई, काहे गलत गावत हव? भैया यार, एक काम करते हैं ना, गनवा चेंज कर देते हैं, कौनो दूसर गाना बताओ जौन हल्का फुल्का रहे। कौन गाना गइब? ऐसे में एगो ट्रेंडिंग में चलत ह, गइब? कौन वाला भैया? बलमुआ के बल्लम गइब? बात ठीक बा, बलमुआ के बल्लम भैया, लेकिन जैसे कौनो देवरे के बल्लम होई और भौजी के ढोड़ी ओड़ी होई, और जैसे ऐसन कौनो गाना ना है ना तोहरे याद, जैसे ढोड़ी होई, जिभ चटना, मुँह गाल कटना, आँखी में देखना, ऐसन कौनो गाना बतावे होई तो देवरा कूटे काटी से। ई कुल गाना नाई चलत है अब ए समय। हाँ। बलमुआ के बल्लम चलत है, गावे के तो बोला। अच्छा, अच्छा, चला ठीक बा। देखा भैया, इदिया शुरू करते। देखा भैया, जितना लोग दर्शक देखत हन, पहली बार गावत है, अगर छोटी मोटी त्रुटि हो तो ओके माफ करें, का भैया? बराबर। तो कैसे रहा? अरे, खा के मुर्गा, खा के मुर्गा, खा के मुर्गा मुसल्लम, बलमुआ के कलम मारे बलम। कैसे रहा बलम? ऐसन बा कि तू रहे दे अब, ठीक? हाँ? बहुत बढ़िया गावत हो, बिहने अइहे तोहार रिकॉर्डिंग करब, आज रहे द। भैया देखा, हम स्टार बन जाब ना। हाँ, हाँ, एकदम स्टार तोके एक नंबर बना दे। देखा भैया, हम गरीब आदमी है, हमें ना भोजपुरी में ना टॉप सिंगर बने के बा। हम चाहित है कि एक दिन भैया खेसारी लाल, पवन सिंह सबके हम पीछे कइ देई। देखा भैया, उन्हों से मन नए रहने एक दिना, अब रातों रात स्टार तो बने ना है भैया। गाना और ट्राई करी का एक है बस। नहीं, नहीं, अब बिहने गई है। एक है भैया। बिहने, अच्छा, गा, एगो गा, कावन गइबा तनी गा, सुना दे भैया, गा सुना। देवरा मुँहना कांटी से खोदे। ई कौन गाना है? जैसे भैया बढ़िया बा है ना, बहुत चला रहा है। अच्छा, गावा एक बार देख ले। अरे देवरा, अरे देवरा, बढ़िया जाता ना भैया? हाँ, बहुत बढ़िया, ताल में आवा एकदम। अच्छा, ताल में। अरे देवरा, अरे देवरा, देवरा मुआना खोदे बांसे से। भैया, बांसे। अरे बांसे से ना भैया, कांटी से। बांसे से तो फाट जाई। भैया, का हौ ना, जैसे कांटी थोड़ा हल्का पड़त ना, हम सोचत है बांस, अगर कांटी की जगह बांस डाल दे तो का ढोंढ़िए तो हौ ना भैया। अरे तो ढोंढ़िया फाट ही जाई, कांटी से खोदबा तो धीरे धीरे खोटाई। हाँ? चला, अच्छा, अच्छा, हम एक दिन आउर ना। हाँ, एक बार ट्राई कर। देवरा, अरे देवरा, अरे देवरा मुआना छाती पीटे। नहीं, गलत जा। भैया, तू रहे दे, जान ला, बिहाने अइह, आ तोके गवा दी बढ़िया से। चला, ठीक। हाँ, ठीक है, चला। चला भैया, जितना दर्शक लोग हैं, सबसे हाथ जोड़ रिक्वेस्ट बा भैया, वीडियो अच्छा लगा हो, शेयर करें। हम ऐसे ही भोजपुरी के नाम रोशन करत रहा भैया। बराबर। आगे से आओ भैया, सबसे कहत है, आगे आओ तो लिख के ले आओ भैया। हाँ, हाँ। ओमन ढोंढ़ी और, मतलब, बांसो लिखवा ली। हाँ, ढोंढ़ी और जैसे, मतलब, जो चोली, ढोंढ़ी, लहंगा, सब लिखवा ले आओ। ठीक, ठीक, ठीक। चला भैया, बहुत बहुत धन्यवाद। भैया, नमस्कार। बहुत अच्छा लगा। ठीक है भैया, चल।